नेता मंत्री मत बना। पगला नहीं। लड़का कह दिहिन कि टिफिन पूरा खा ले और मन लगाकर पढ़ना। बच्चों को स्कूल भेजकर महिला ने की आत्महत्या। जात है। का हो? का बोला? खुश रहो। आज रहा तो, रहा तो। डीम के मतलब तब अंदर में तो गड़बड़ी होई, उनमें से गड़बड़ी होई नहीं। यहाँ से गड़बड़ी न होई हो। देख ला, कहीं वहीं में से बोर्ड वोर्ड में से छोड़े हो। यहाँ से तो जब तार लगा होई, बहुत स्लो आवत है। देखा, फ्यूजवा तो तीनों हो, अगर एको फ्यूज उड़ते तो केहू के न रहता, सबका चट चुट करता। लाइनिया तो ठीक है। नीचे वाले। ऊपर वाला शायद दोनों डबल। ऊपर वाला? हाँ, हाँ। पहले बोर्ड में दिखाएला, कहीं से छोड़े छाड़े होई। नहीं, बोर्ड में कहाँ? ये तो पैसा लिए बे। ए, बोर्ड लिया। हेलो, शीतला, पिछवा इन्हन लोग के लाइन सबके रहा है, खाली हमरे में कमजोर आवत ह। हाँ? हाँ, हे महाराज, और कहा थन कि सही, हमरे में सही रहा, हमरे खाली कमजोर आवत ह। हमरे में कार्बन वार्बन ना आई गेल, का करवा कमजोर आवत? हो सकत है, कार्बन बरसतवा में आ जा, बरसतवा में आवत, हाँ, बरसात में आ जा। ठीक है, बा। हाँ, बरसात में कार्बन आ जात। ओके फिर से कह के ना बांध दई है। वही हो जाए। बरसात में कार्बन आवत, हमरो कही दे ऐसे बा। हाँ, बरसात में कार्बन आ जात। सुनो भाई, कॉलोनी में टहल रहे हैं और आप लोग बताइए कैसे हैं? बहुत दिन बाद लाइव में आए हुए हैं। आप लोग हेल्प नहीं कर रहे हैं भाई, मेरा वीडियो नहीं देख रहे हैं। थोड़ा देखा करिए भाई यूट्यूब में, हमको भी आगे करिए भाई। यूट्यूब आप लोग हमारा नहीं देख रहे हैं, शेयर करिए, सब्सक्राइब करिए। हाँ? कौन वाला है, तो उजरका है? नहीं, हमारे करिया वाला है ना। ओहो। कौन है? हाँ, हमारे बीच में है कौन? नीचे। यही करिया वाला। बिचवा वाले में शायद नीचे तोहार कौन है? सरवा भुलाय जावा यार, कौने में इतना दिन दिन हो यार। हमार वाला है, ब्लू वाला। हमरो नीचे ऊपर है, बिचवा में है, नीचवा वाले में। ऊपर में खाली हुए दुई एक जन जे डबल करे बा, उ डबल फेस में गड़बड़ाऊ जात है का जाने। जब स्टेबलाइजर हो तो का जरूरत, डबल फेस वाले, एसी ओसी वाले चलावत हैं। पता है ना, खैन एक ठे पंडित जी। 2000 से पुलिस में रहन, रिटायर होए के तुरंते दे। नहीं, बेकिता बनवाउ दिए हैं। इतना अच्छा कॉर्नर प्लाट लिए रहा, पट्ठा जैसे तैसे कुल बनवा है। अब बताए, इतने मकान में एक ठे दुआरी लग करे हैं, अंदर जैसे अंडा, मुर्गी का अंडा। हाँ, के में रहे। हॉस्पिटल चले लगी तब तो मजा आए। हाँ, तो हमारे एक बिजनेस नंबर एक पे चले। अब हम जल्दी है अपना अगवा शटर लगवाए के अगवा दुकान निकाल देंगे। तो दुकान एक ठे हमार अब चली, अबहिन भी चली। हाँ, अबहिन भी चली। कॉलोनी में सब होइ गए। हाँ। लड़का लड़का तो होइ गए। तोरे साड़ू वाला है, है ना? पता नहीं, वो सही है कि नहीं उनके ससुर के इनके रहा कि ना सही। वो दिन पता न कैसन उनके कमरा चाहे ससुर के। अरे जाए सारे पागल सा। जाए सारे के। ए, ससुर, हम कहे कि वो नंबर 2 वाले ना रहन कहाँ उनके? अब पता न सारे रील हमें लगत होगी जैसे लड़की उड़की रहा है, आड़े रहा है, न ऐसे। सरऊ कुल के कुपिया गए। हमें लगत है ऐसे। अरे तो हम लोग थपड़िया के भगा दिया जाते कि वहाँ सरऊ हमें लगत, काहे से कि हम उसे कहेगा तू कराई दे, तो वो कहे नहीं, एकदम एक अंदर चाहिए। हाँ, कि पाछे से आवे जाए। इतना रखे के लिए, ससुर ने कमरा के दे ऐसे। हाँ। तोहरन देखे रहा मैं फ्लैटवा में? हाँ, देखे ओके रहा। हाँ। मगर उ क्यों देई, ओके खातिर तो है, एको दिन शक भय के हम मार के भगा दिया जाए। मार के भगाओ, बात छोड़ा, बोलो पुलिस को बचा और का, तुरंत अब पूरा हॉस्टलवा गड़बड़ा जाए। हाँ। पहली बात हमन लोगन के देखत भर में ऐसन होई? ना होई, जैसे ये कहा था। तब। हाँ। माला ना जाने। ओकर देखा, ओहू के लाइसेंस होत है, लाइसेंस होता है उसका भी। हाँ। मगर उ सब चीज एकांत में, कॉलोनी में ना होता, कॉलोनी वाले विरोध करे लगे। कॉलोनी वाले विरोध करे लगे, हाँ। अब वो जैसे हमरे शुभम कहत रहन कि ओके लगत है नंबर 2 वाला वैसन जो चाहत है। सारे नंबर 2 वाला सारा यहाँ की अपना वो पब्लिक है नहीं है। अरे कुल जैसे होटल फोटल है निकला रहे ग्रुप। कि माधवा शुगर उगर होए गया, एकदम दुबराए गए हैं। हाँ, खाली पगलई। अरे, हाँ? नहीं, मनई के बात न, आदमी निकला चाहिए, यानी बोलत बतिया जीवान मान होत है। यहाँ सारा घरे में रहे मनन कहत है। पागल हैं सारे। पहली बात, ई पहलवा निकलबो करे, एकर बतिया उतिया हमें निके ना लगे। अपना भौकाल मारत। आओ। यही से कर जीतिया डाउन है। सारे खाली पगलाई मार दे, क्यों हिम्मत। और पहली बात इतनी कमाई धमाई रहा मेरा, यो कमात है। तब खाली बस अपने में सोची हम कितना बड़ा भई थे, अपने आदमी बड़ मनई बना। अरे बड़ मनई समाज में बना जात है। समाज में चार जने अच्छा कह दिन तो वह बड़ मनई हो गया। अच्छा गुरु, कहाँ तोहार ऐसे दुकनिया है किराना? किराना का हमार थोड़ो, हमार ये टाफी बिस्कुट सब सप्लाई होत है। तो लड़का उ जात है मानिए में। मानी में हो? मानी तब उहे से, उहे आवाला माल होलसेल के? हाँ, जैसे वहीं आवत है तो हमरे लड़का उ सप्लाईयो करत है, हरिया कई दुकान पकड़े हैं। अच्छा। अब उठियन अंदरवा दुकनिया रहा, लाइके बनवाए दे रहे दुई तल्ला वहू। हाँ। मगर अब ओके बेचत है, ओके बेच के कुल पैसा यहाँ फंसाए, तो वहाँ मजा ना रहेगा। रोज 14-15 किलोमीटर जाना आना। 14-15 किलोमीटर फिर वहाँ बिहार से गए ना। उहे ना, अब चौराहे बड़ी बड़ी दुकान हो गई, अंदरवा मार्केटवा हो गया फ्लॉप। हाँ। अब ये सप्लाई उप्लाई करत हैं, इनके टिका है, और ग्राहक उतना अंदर ना जाए पाते ना। अब एथियन हो जाई ना, बिक जाते तो हम 2000वा जौन बा हमार हॉस्टल बनवाए देते। ओके। और ले है पछवा 2000? तब का 2000? कहाँ ले है? का भैया, बर्मा के समनवा है ये, कॉर्नर प्लाट। जौन हऊ वाला हो? ये ना मकनवा, यही वाला। हाँ। नहीं, बस वही समनवा कॉर्नर प्लाटवा हमारा है। 2000 स्क्वायर फीट हो, फिर 1000 और लिए है बिहारी सब्जियाँ जौन बेचत ओके अगवा 1000 लिए, 1000 स्क्वायर फीट। अब इन 4-5 महीना भइल लिए। हाँ। तो दुई ठो बात ओके बेच के बस पहिले हॉस्टल ही बनवा दे। 1 BHK, 1 BHK, इहे चलबे करी। यहाँ समझ ला, 2 BHK, 3 BHK बहुत कमे लोग आवत। बहुत कम, हाँ। खाली बस 1 BHK बनवावे। सही बात है। यहाँ बस एक कमरा, एक कमरा, लैट्रिन, बाथरूम, किचन। इनके में कै रूम हो? इनहु फ्लैट टाइप बनवा, नीचे समझ ला तीन कमरा, लैट्रिन, बाथरूम, किचन हो। तीन? नीचे वाले में। हाँ। ऊपर से दुई फ्लैट हो, हाँ। 2 BHK। हाँ। दुई और रूम हो? चार। हाँ, रूम है, कुल फ्लैट हो। जैसे दुई रूम, लैट्रिन, बाथरूम, किचन। हाँ। जैसे परिवार वाला का बनवाए। हाँ। और जो लेत होत हैं तो लड़के तीन चार मिला मिल के ले लेते हैं एक फ्लैट। सब दिन चार लड़का मिल के एक फ्लैट लिए ना, ऐसे सब रहत हैं। फ्लैटवा तो अच्छा बनवाएन, VIP एकदम। पैसवा उनके। हाँ, एकदम। फिर 4000 स्क्वायर फीट और लिहन ना। कहाँ लेहन? तो का हुआ, कॉर्नर प्लाटवा। अरे, लिहे रहन, हम ही दियाए रहे, आज होइ गए 2.5 साल, 3 साल होइ गए। केहरियो के लेहे गुरु, खाली ऐसे छूटल है। कुल, कुल बिका है, कुल बिका। ये देखा, ये जौनपुर सिंधी एक ठे लिहे बा। ये हम ही भी दियाए है ओके, 3000 स्क्वायर फीट, वहाँ पे। फिर यह बगलिया में भगीरथ ठाकुर हम लिए हैं, हम ही दियाए रहे। हेलो, लइटिया यार, अब देखा बनावत हो थोड़ा देर में। हाँ, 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 समझत ही, लइटिया ना, आज का करी बताओ, मैं आवत हो, बात आवत। ठीक, ठीक। कि लाइन दबाई है तो। अरे भैया, जी खाए जात है। वाह, ये हमारे लोग तो हरदम एक जने के देख रेख हरदम करही के होत है। नहीं कि जब से हम देख रेख करे लागे, तब से बहुत संतुष्ट हो गए। नहीं तो के पहले एक ठे रिश्तेदार के दिए रहे, सरवा भाड़वे न भेजे, कुल चाँप दे। खाइए। हाँ, बुक रहा है चार ठे तो बतावे दो ठे। हाँ। और का? अब कितना देखिए। ये तोरे साढ़ू है ना? हमरे भाई के साढ़ू है। अच्छा। 4000 स्क्वायर फीट वो कहा थे ना, उसको भी बनवाएंगे, आप ही को देखना है सब। अब हम जैसे दे देते हैं, जैसे एक फ्लैट पे कहा थे 1000 आप ले लिया करिए, जैसे पाँच फ्लैट हो, 5000 मिल जाता है। हाँ। अब 1000 देते हैं, कहा थे थोड़ा साफ सफाई करा दिया करिए। हाँ। तो 1000 अब सीढ़िए उड़िए साफ करे के होता है, वो हम मार देते हैं, का करे के होता है। सवेरे मार देते। हाँ, हफ्तवा में एक दिन मार देते, ओकरा से नीचे माता कुल टाइल्स बटबे किया और समरसेबुल झरझरा के धो देते, एकदम चकाचक, महीना में दो दाएँ, तीन दाएँ बस। अब 1000 वो हमार बन जात है, समझ, 6000 महीना मिलत बा, का करे के? अनाज। हाँ। नहीं, ये दुकानिया पहले तू तो सही है। दुकान हम तुरंत करब, मगर काहे से ना, दुकान तो इनमें हमार जौन है ना, ये अलग कॉलोनी एक मनई सामान लई है, तब नहीं, नहीं करब ठंडा जल्दी। पानी भैल, बिस्कुट कुल भैल। बिकी, ठंडा पानी, ठंडा मंडा के। नहीं, दुकानिया जल्दिए करब। काहे से कि हमरो टाइम पास ना होता सरवा। बैठे बैठे यार, नहीं? हाँ, सरवा तो इतना तब ठीक रही ना, लड़को यहीं रही, 2-4 घंटा हमहू बैठब, टाइम पास होई। और सब देखी मिलजुल के। नहीं, दुकनिया करे। देखी तो उ लड़कवा ना, कुल भाग जात हन वहरिया, वह साइड। हाँ, हाँ। और सही बात है, अजीत उजीत जल्दी सौदवा ना दे पाते। दे ना पाते, हाँ, बतिया तीन ये है जने बस। हैं, मगर उ तीन जने समझ ल ना, एक्कौ जने, 20 जने के बराबर। 20 जने के बराबर। हाँ। लड़का कुल बतावत है ना कि जाओ, 1 घंटा खड़े रहो, कुल आजकल लड़के कुछ जैसे तेज पैकेट का मसाला वसाला भर विजइया के लड़के देखत दुनू तेज सारे। उन्हें सारे छुई लेने तनकी भरे में की। उन्हें सारे खींच लेने, तब ये बढ़िया हुआ जाने। और का, कुल बाहरे भाग जाते। सवेरे फोन करे, सोवत है, उठा ना, गेट अंदर से बंद कर रहा। सवेरे उठा, लेट से उठ। तब गए लकड़ी डाल के खोले। ये तीन चार लड़का मिल के लिए। तीन चार लड़का इनने हैं, फ्लैट वैट बुक करके रहा था। अच्छा। अच्छा, हाँ, एन्ने हमरे मोहल्ला में पहले। सही कहा, हमरे फ्लैट खाली ना रहा, एन्ने फ्लैट में चाहत। हाँ। चार मिला है। अरे, एन्ने कहूँ ना, हमहूँ भी आए गए रहे पहले वाले से, हमके अब लड़कों को नहीं देंगे। हाँ, बेचारे चिढ़वे, "अरे अंकल जी, कोई गलती होगा, आप भगा दीजिएगा।" हम कहे, "मदद, तू लोग फुहरपन फैलाए देता।" कहा, "नहीं, नहीं, हम लोग, आप रोज चेक किया करिए।" हाँ, जाए चमकाए रहा थे सारे को। वो सारे दरिद्र तोरे बिचवा में आई गेल, दारूबाज रहन। अरे, वो सारे बहुत, अरे, हद, हमें एकदम समझ लो, एकदम हम सपनों में ना सोचत रहे कि लड़कन के देबी, समझ ले, इतना उबियाए गए रहे हम। मगर इन्हन झुकाए दिहे ना, हाथ गोड़ जोड़ के सरवा। एकदम सारे भगाए दे तुरंत। मगर हमके नियम कानून बदल, 1000 बढ़ाव दिए, हमके चला सा। रहा। हाँ, मगर कुल नियम बताए दिए, यहाँ तक कि पंखा उंखा सारे जल जाए तो हम ही बनवाओ। तो अब की इहो नियम कर दिए कि आपको बना बना दे रहे हैं, जरे बरेगा आप बनवाएंगे। का पंखा तू ही बनवावे लगा? अरे, मतलब हम नियम सरवा गड़बड़ाए दिए रहे। तो बल्ब फ्यूज तू ही देला? नहीं, अब तो कुल नियम बदल दिए। एक दाम और मेंटेन कर दे दिए, अब ये बनी तो है। अब लास्ट में हमें वैसे चाहिए बस। हाँ, और क्या? चलो। उनके लगे कार्बन उर्बन आ गया का तरवा में। लाइनिया कहाँ बड़ी धीर हमार है। कार्बन वो आए से होत है। चलिए, दाढ़ी बनवाए थे। बाल बनवाई, दाढ़ी बनवाई, तब आए। तो आज तो बनबे करत। तई नहात रहे। आप कनिया रिपोर्टिया मिला कि ना है? हाँ। अरे, पागल ना है। सारे ही मशीनिया में आके मैं मान नहीं। ना कराए का? ना कराए भाई। पैसा वापस ना? तब सारा का? डर लागत, जैसे बहुत पैसेंजर आता ना, ऐसे आता तो वैसे करके नहीं, हमार ना शरीर पर डाले हैं। अरे सिद्धार्थवा क ना करा रे मुड़वा के। ओ ससुर, जो सारा। पागल सरवा है ये, देखिए, अगले खाली चों से लेके उठावत ना, जब मशीन ऐसे घूम के पूरा। मन आँख बंद करके ऐसे चला जाए। उनको कोई सुन के सुई लगाना। तो का भाई, आज फिर लग जाई है? ना, मानता है, मानता है। चाहे जब मैं कौन को उठा ले आए। अब एकर कौन इलाज हो? एके चड्डी दे पहिरा दी, कम से कम हगत की पोताए ना। और हालात ना। जय श्री राम। ओ भाई, आप लोग, मौसम बहुत सुहाना है। आप लोग भाई कहाँ से हैं? कमेंट करिए, कमेंट करिए। किधर से आप लोग हैं भाई? बताइए अपना अपना भाई किधर से हैं? चैनल को सब्सक्राइब करिए भाई, ये और चैनल को देखा करिए भाई मेरे। इस समय थोड़ा भाई कॉमेडी कम बन रहा है।